मुनीराम, या मुनीराम, कहाँ बाटे हो? मुनीराम, कही थ्या घर से बहरवा आई जाओ, नाहीं कि तोहार खैर नाहीं। तोहार हिम्मत कैसे भा हमरे बेटवा के बंदी बनावे का? हाँ, कैसे हिम्मत भा तोहरे लोग, कितना लालची हो दादा। ओ मुनीराम, हमरे रमेश बेटवा के छोड़ दिया, नाहीं कि फिर जान जाओ तोहार, तोहरे पतोह का इज्जत ही हम ना बना के रख दिहन, त फिर कह्या हम का कह्या रहनी। ऐसा है नाहीं सब हम माए। मुँह फोरे बोलत बाटे, मुँह फोरे, मुँह फोरित बाटे हम जानिया, आ बहुत विधिवत फोरित बाटे। हाँ, तब पुनमिया बिटिया का शुक्र बाटे कि आके हमें बताई दिस हमरे बेटवा के नहरिया, तो लोग जापती करत बाटे हो। हमार बेटवा कहाँ है, खाली हमरे हवाले कई दिया हो, नाहीं तो फिर देख लियो, देख लियो तोहरे पचन का हम हालत ही का कई दिया भाई। देखा हमरे घरे आए बाटे, त जबान समारी के बोलियो, हमरे मर्द के बारे में, चाहे हमरे बेटवा के बारे में, हमरे पतोह के बारे में, केहू के बारे में हम सुनबी नाहीं गलती सलती। हमारी पतोहिया हुआ, हम उन्हन का बुरा बोलबी। तोहारी माई तुहे तना दूध नाहीं पियाई है कि तू हमरे पतोहिया के आई का बुरा भला बोलबो। अउरी हाँ, तू मुँह फोरे हुआ, चाहे दाँत तूड़े, हमें तू से ना कउनो फरक ही नाहीं पड़त। आ हमरे घर चला जाओ, नाहीं तो तोहारे मुँह हम फोरबी हम। ई मुनीराम के मेहरारू कहती बाटी। या बहिनी, निहाय त मनई बाटइ, देखती बाटियो, आई का हमरे मुहारे दुआरे पर हमरा ही मर्द का धमकी दियत बाटइ। ये हमरे भतारे के धमकी कैसे दीन, कैसे दीन हमरे मनसेधू का धमकी? यानी का कमाई खात है का हमारी मनसेधू? ये हमरे घरा भरन का लाला खवावत बाटे। उ त शुक्र मनाओ, हमरे पतोहिया के तबियत ही नाहीं ठीक बाटइ, नाहीं त दो चार दिन पहिले तोहरे लोगन का ना कचूमर बनाई दिया होती, लेकिन कउनो बात ही नाहीं, आज तोहर कचूमर बनी। तुहू और तोहारी बेटवा भागे रह नाहीं पइबो। तोहरे लोगन ना हमरे इज्जत पे हाथ ढारे है, इज्जत पे। इज्जत पे हाथ ढारी नाहीं जाती बाटा, डारी जाती बाटा। अब बुढ़ंडा तुहैं हमार बेटवा पटाई, तोहरे इज्जत पे हाथ डारी। हाँ, जवानी नाहीं रही गई, हम तो तोहरे घास डरबे ना करब, हमार बेटवा कहाँ से घास डारी? माने कि हमरे घर के इज्जत पे हाथ डारे आया। मेहमानी में यहाँ है दुइ ठे बिटिया हमरे घर, तो तोहार बेटवा वह बिटिया के पटावे के कोशिश करत है। वो बिटिया कहाँ है, दहिजरू के पूती कहाँ? हाँ? देखिया कबो अपने बेटवा का सकलिया ध्यान से, एकदम मल्लाह देखाती बाटे। जहाँ तक हमें मालूम बाटा, हमार बेटवा किया बाटा प्यारी मोहब्बती, त तुहैं प्यार से उन्हन का रिश्ता स्वीकार कर लिया के चाही, बियाह करवाई दिया के चाही, लेकिन तू ढिंढोरा पीटती बाटी। कहाँ नहीं आजकल लव मैरिज होती बाटा, कहाँ नहीं होती बाटा? ये मोहब्बत किहिन प्यार होई गया, प्यार होई गया अगर बियाह नहीं करिया महतारी बाप, त भाग जाते हैं, भाग बिड़री जाते हैं, कोर्ट मैरिज कर लेते हैं, फिर का बिगाड़ पैबू हमरा लड़िका का? और तू एक बात बतावा, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत कही का तू हम्मै गरियावती बाटी, तोहार एतना हिम्मत? हाय देखा बहिनी, देखा, इहाँ या कहूँ के नेता हुआ, विधायक हुआ, मंत्री हुआ, या नाम गरियाइबे नहीं, तुहूँ गरियाइब, तोहरे बेटवा गरियाइब, अच्छा खूब गरियाइब। अरे शुक्र मनावा हम गरियाउता है, हमार पतोहिया तो पीट के बहाई देती अबती के। हाँ, नहीं तो। नाही, नाही, मुनीराम के मेहरारू, ई चली नाही। तू बहुत ज्यादा, बहुत ज्यादा हमन के दबाव पे लपटियानू, गाँव के मनई होई, तू हमन के दबाव नाही पइबू। आ जेतना तू दादागिरी करती बाटिउ ना, कउनो मेहरारू आए के अपने ससुरारी में दादागिरी नाही करती। आ चुप शैतानी के औलाद, हम दादागिरी काहे ना कइ सकित? हमारी मर्द हमें छूट दिया बाटे, हम दादागिरी करब, हमार लड़िका हमें छूट दिया है, हम दादागिरी करब, हमार पतोह, हमार बिटिया हमें छूट दिया है। जानियो, बड़े आ बाटे। अब घर का मुखिया मंत्री हम हुई, तू कहूँ के विधायक हुआ चाहे ना हुआ, लेकिन यहाँ घर का मुखिया हम हुई, हाँ। का भय अम्मा, का भय? काहे चिल्लात है? ए, क्या बेटा तू आई गया? ए बच्चा, ए, ई जानत ह मनवा आई के हमन का घर चढ़ी का मुहारा दुआरा पिया, हमरहिन का गरियावती है। पकड़ा त, पकड़ा पीछवा से, ये एकर हथवा गोड़वा, ये अब्बई देखा तूरी का हम बैठाई दी। ना, ना, ना बनवारी, हम्मै हाथ ही ना लगायो, तुहैं मालूम बाटा हम किया हुआ ई। तू किया हुआ, तू चाहे जवन हुआ, तू सियार हुआ बा अपन यहाँ घरी का। हमरे घरे आवे के बाद मनई सियार बन जाती बाटा। काहे कि हमरे घर मा जानत ह तीन तीन ठो सियारनी बैठी हैं, सियारनी। एक ठुक नाव है मोटकी, एक ठुक नाव है ललकनी, एक ठुक नाव है दखिनहिया। तू कौना खेत का मुरई हुआ? हमरे मुहारा दुआरा पे चढ़ के हमरे माई से बाजती बाटे। तुहैं लागत इतने आसानी से बख्श दिया हमारी मेहरारू, बख्श दी तुहैं। लागत है अबहीं तक भेटानी नाहीं हमरे मेहरारू से, हमरे भाई के मेहरारू से। वंदन के आगे ना, तू चाहे देश का मुख्यमंत्री, प्रधानमंत्री काहे ना हुआ, फेल ह फेल। वनहरे तीना मिलिके तुहैं लतियाई दीहैं। गजब बेइज्जती बाटे। पकड़ पकड़ काहे ताकत है बनवरिया, ताकत काहे है ये? डरा ना, तोरी अम्मा तोरे साथे है। जब तक रूपमती है या घर में ना, मुनीराम है ना, केहू के बाप के पिछवाड़ा में भूती नाई है, केहू के माई अपने औलादे केतना दूध नाई पियाई दिया कि आए हमरे मुहारा दुआरा, हमार मुहारा दुआरा खुआ दी ढारी है। पतोह रानी, पतोह रानी, कहाँ बाटियो? हे आवा हे, हैया देखा मनवा आए हमन का घर, हमरे बहिन का धमकियावती बाटे। तू नाहीं बोलबू त किया बोली, हमार पतोह किया बोली? तू आई का नीक नाहीं किया बुढ़ऊ हमरे घरे। हमार पतोहिया तुहई काड़ी ढरिया काड़ी। अच्छा खाब मरिया देख लिहा चाहे। का करे का, का करे का बाबूजी, हा तू तमाशा खड़ा करे। या बाबूजी, एन्हरे बड़ी मन बड़ी हाँ, गब्बर हाँ, हमहू का मरिहैं, तुहू का मरिहैं। ए हमारे पापा, चला जाओ, चला यहाँ से, ना करो तमाशा। अबे बेटा, ई का है का दादा तुहैं? आय, ये टकलू, टकलू, ये मारिस तुहैं रमिया से बेटा, खाली इतना बताई दिया। अब देखा ओकर घर हम जराई दी, हाँ नहीं तो। तू घर जरावे के बात करत हो? एन्हरे इतनी मन बढ़िया कि तुहैं जराई दे या पापा। दिन दहाड़े कहूँ ना डराए। बड़ी मन बढ़िया पापा। हम त खाली एक ठो बिटहिन के साथ खेलत रहनी पापा। लेकिन नाई मालूम रहा, मालूम कि एन्हरे इतनी टेपरी हैं। पहिले बड़ी नीक रही, अब हमें पता चला मीठ मिठाई मा किया पड़ती है। हमरे मुहारा दुआरा पे आई का बाप बेटवा, एक जने हमरा बूढ़ा क गरियावत हैं, और दूसरका जने हमरे रिश्तेदारे में की आइल बिटिया का पटावे कोशिश करत हैं। तुहई का लागत है, तने आसानी से हमन का बेवकूफ बनाई ले जाबा? हाँ, हमरे बूढ़ा क गरियाइबा, हमरे ठाड़े ठाड़े ताकबी। जीजी हौ, जीजी, दूनो जने क टकलवा फोड़ दे, दूनो जने का। कौनो नीक है या नहीं? मार, या मटकी, मार, ले पकड़े हंसा या कहे। यतना कस के मारी, यतना कस के मारी ना कि मुँह पंचर होई जाए सरवा का। आई का अम्मा गरियावती रहा रे मटकी, अम्मा गरियावती रहा और काती रहा, तोहरे पतोहियन से हम डेराबी थोड़ी ना, तोहरे पतोहिया कौने खेता का मुरई गाजर हुआ। झूठ, झूठ बोलत है सरवा, ऐसन बोलबा नहीं कि पतोह रानी बिटिया लोग, ऐसन बोलबा ना कि हाँ ना बिटिया। या बिटिया लिलहू साड़ी वाली, हम सही में ऐसन नहीं बोले हन, ऐसन बोले रही त हमारे दांत टूट के गिरी जाए, गिरे नीचे। या पापा, अब तू चाहे झूठ बोले हो, चाहे सही बोले हो पापा, एन्हरे तोहरे बात पे यकीन नहीं करी हाँ। तोहार इतना हिम्मत, हमरे मुहारा दुआरा चढ़ी का हमही का बोला बुरा भला, हमरे सास का गरियावा, हाँ, सासत करे बाटा तू हमन का सासत। ये जीजी, कहा नहीं बाटा भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, त अन्हन का ना बीन बजाई का समझा नहीं पाइबू, अब बाती त बिल्कुल नहीं समझिए लाते काई भूत। का चाहत हो अब तोहरे पचनी, का चाहत हो? हमरे बेटवा की मारी वाली भा, हमरे बेटवा करिया वाली टेढ़ कई दियो, अब हमरे बेटवा के बियाह हुई, हुई कहूँ बियाह, जिम्मेदारी नाई लेबू, ऊपर से मारे का धमकी दियत बाटे हो। कवन ऐसा सुंदरी तोहरे घरे का मेहमान हुआ कि जौन हमरे बेटवा लायक नाई है? चलो कौनो बात ही नाई, दहेज बिटिया दियत है, लेकिन हम तुहैं दहेज देबे, लेकिन हम बिटिया से बियाह कराई दे हमरे लड़िका का। अरे देखा, बड़े आए हैं, दढ़िया मच्छा तार उखाड़ लेबा, जानी जाए आओ। या नहीं तो, या टकलऊ, टकलऊ तुहैं का लागत बाटे, नकली बारी ना लगाए होते, त चमेलिया तुहैं पसंद करती, करती अपना मुँह कबूला। हे भौजी, हमसे गलती होई गए। गलती नाहीं होई गा तुमसे, पाप होई गा, पाप। आ इहे पाप तुहरे दूनो जनिया का लई डूबी। अब यह टकलवा तुहार या के देख लीजे चमेलिया ना, वैसे ही तोहरे मुँह पे थूकी काई जाई। तुसे बियाह करी, जानती नाहीं है, 20-21 साल का जवन बिटिया होती है, माड़न ही रहती है, माड़न। बरवा रहा तोहरे मुड़वा पर नकिलका, भले उ ना पहचानी पाइस, तू ओका लागती रहे हंसा में, अब लागती बाटे। रहै दे भौजी, रहै दे, अब और बेइज्जती ना करा हमार। या भौजाई, एक टाइम रहा कि हम तुहू के रिझाए लई गए रहन, आज घरी हमारी बारी कचहरी गा बाटा, तोहरा पचन का लागत है हम के थू काम का नाई है यार। ए बुढ़ऊ, ए, जाई का तू पेराई लावा लाही, सरसों का तेल अपने बेटवा कह दिया, रखा मूड़े पे, नहाई लिया नहाई, वही से बारी जानी जाई तोहरे बेटवा कह जाना। हमें मालूम है हमार बेटउआ गलत किहिस, लेकिन तोहरा पचन कौनो सही नाई करत बाटियो। ऐसा है, ऐसा तू हमन पे लाठी का बरसात करबू त जानत ही हो, कानून मरा नाई है, जिंदा है जिंदा, और कानून अंधा भी नाई है। हमें मालूम है कानून कैसा, हमें कानून ना पढ़ावा, लव ना सिखावा आएगा हमनी का। तोहरे पचन का तो हम जेल में भेज के चक्की ना पिसवायन तो कहो, ए जीजी अपने बुआ के बेटउआ के लगा फोनवा लगावा। बुआ के बेटउआ के लगा नाई नानी, बुआ के दमदा के लगा। हाँ, हाँ, वो जीजी, जान तब की आए रहे, तब की आए रहे जानती बाटू। हमरे जान दोनों सौतिनिया रही, हम ना निकाले। पकड़ के अच्छा खब मारे हैं। इतना ना फेंका तहार सौतिनिया हथवे ना लागी हमन के लोगन के। अरे जीजी, डरवैबू ना तो मनई डराई है कैसे? जानती नाई बाटू। आजकल के ना मनईन के अंदर डर भर दिया, तो ऐसे ही मनई पानी हो जाथिन, पानी आगे के जगह ही पे। गुताई जात बाटे मनई में, चाहे जतना भभकती रहे, चाहे जतना। अब सुन लिए कि हमरे खानदानी में पुलिस है, वकील है, और त और खासी कई कन्याता है, तब देखा मनवा गोड़ धरत चलती बाटे गोड़। एक काम कई दी थे ना दखिनहा, तुहे बनाई दीत बाटे नेता विधायक, वही लगता तुमसे सब डेराई। ये बाबूजी, तू यहाँ आई का नीक नाई किहा बाबूजी। हा, अन्हरा अम्मा अच्छा खब मारिन, तुहे का लागत है, तुहे बक्सी है? आय बाबूजी, जाओ, जाओ, चला जाओ यहाँ से, चला। नाही, हम नाही जाबे बेटा, नाही जाबे। यनके लोग अबहिन हमरा पावर का जानिन नाही। यनके लोगन का मालूम है का कि हमारी बैकग्राउंड का हुआ? हमें बहुत जोर गुस्सा लागत है, हमसे ढेर गुस्सा हमरे बड़की जीजी के लागत बाटे। जब क्या देखावा करत बाटे ना, सब करत बाटे ना, त हमार यह जरा कहत बाटे कि मुन्हे पटक के मारी, खुनवा खल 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 पाकत बाटे। तोहरे पचन का लागत का है, लागत का है? तोहरी बैकग्राउंड कुछ हुए, हमरे बक्सा भी नहीं, कहे कि हमरे घर का मान या मर्यादा का तोहार बेटउआ रौंद दीस रौंद। गाँव अंदर बतावा, बतावा नाई हमारे जीजी बतिया। अरे तुहे डायलॉगवा नाई बोले आवती रहा तो हम्मा कह देतू, हम बोले दियते हैं। अच्छा पर दखिनहा, हम्मा मालूम बाटा हम्मा का बोले के है। सुनो, ए दढ़िया है, मछिया है, सुनो हमारी बात सुनो, कान खोल के सुनो। गौवा अंदर भात घातन भद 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 बतिया पाकती बाटे। तुहाई का लागत है तुहाई? इतनी आसानी से तुहाई तोहरे बेटवा की जाई दिया भाई, हाँ? मने 20 साल के नाई है बिटिया जवनी ई फसाया बाटा, पटाया बाटा, अगर सुसाइड उसाइड कइल ही तब का होई? का होई बतावा त? कुछ नाई होई पतोह रानी, हम त कहित बाटा सटियाई दिया। सटवा सटवा मारा लाता का भूती बाती से नाई मानत है। देखा, कहती नाई बाटिया, ई काकुतिया त सुने हुआ बू, जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी। और जब हमार बेटउआ राजी है, तोहरे घर का बिटिनिया राजी है, तब बियाहवा काहे न कराई देती? काहे न कराई देती बियाहवा? काहे तोहरे लोग ना बाती को बतंगड़ बनवावती हो, आय? जब नाई घिउ निकरत है सोझ उंगली से, तो उंगली टेढ़ करे के चाही ना। सही बात है हमार जीजी, जब सोझ उंगली से घिउ ना निकरत, तो उंगली टेढ़ करे के चाही। सही कहती बाटा ई बुढ़वा। ए जीजी, जब इन्हरे बात से नाई सुधरत है, तो लाठी से लात से तो जरूर सुधरिहैं। चला जीजी, आगे बढ़ा। या ललकनी, ललकनी, जाई का रसरी ले आ, रसरी त दूनो बपा बेटवा के कम बांध दी, ओके बाद ये अच्छा खब मारे, एतना मारे, एतना मारे कि जतना ठरकी पानी बाटे दूनो जनिया के अंदर ही, कुल ठरकी पानी निकरी जाई, निकरी। बहुत ठरकी बनत है हमरे घरे दुआरे का, आई का हमरा ही इनका बोलत डांटती है, और ऊपर से हमरे घर का बिटिया बेटा रह के छेड़ती बाटे इनका बेटवा। भागा, भागा बाबूजी, यहाँ से भागा। जतना जुआरी से भगवा, ताकती लगाए के भगवा, जतना ठंडी में चोन परास तू खाया है, आज तक दिखाई दिया, आज दिखाई दिया। भागा, इतना कस्ता भागा कि अन्हरा कौना कीमत पर ना पकड़ी पावे। सही में लागत है, अम्मा बुढ़वा चोन परासी खाए बाटे, बड़ा ताकती है या करिए। तबे त कहती रहन दहिजरू के पूती नहीं त, तबे त कहती रहन अपने बापा के लाके चोन परास खवाई जा, हमें चोन परास खवाई जा, ताकि ताकत हो जाए दहिया में। लेकिन नाही, अरे अपने मेहरारू छुट्टी मिली तब त बापा माता रिया का तकाबाऊ, झकाबाऊ। तहूँ है अम्मा, तनिक भरी में हमरे मेहररुआ चली जाती बाटे। का करी, मेहररुआ के ना मानी जानी, बिहानी का हम हमार लड़का ना मानी हा जानी है। ए बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना, चुपाई मारी कर ना, जाए कवा दूनो बापा बेटवा के पकड़ब, नहीं तू मार मार हम तुहे याद दिलाई भी तोहारी नाना। हाँ, नौवा त जानत हो बाऊ ना। जानी ती बाटा गंगाराम।